ए दुलहिन, कुछ करा, कुछ कइके एका भगावा दलिदिरिनिया का हियाँ से। काई कहाँ के भिखारिन आइ गए हमार घर बर्बाद करे। अम्मा हो, तू चिंता ना करा, आजे हम कौनो जुगाड़ लगावत हई। कौनो ऐसे जुगाड़ लगाओ कि बेटउआ हमार अपना एका कूटे और कूट के भगाई दिए। ठीक बा अम्मा, ई शुभ काम आजे हम करब। अरे सुनत हई हो, तनी खाना ले आवा तो। का रे अम्मा, खाए वाए कि नाय तैं अबहीं? जाते ना, तोहर मेहरी बनाए हुए, जा खा तू। अरे माई, अबहीं ले तैं रिसियानिन है? अरे माई, रिसिया ना, आज तोरे पतोहिया से कहे हई, आज तोरी ताईं तोरे पसंद का बढ़िया बढ़िया मस्त खाना बनावत बिया। आज तहिका खवाए के खुश सा कई दे। अच्छा, यही के मारा 4 बजे से उठ के छनन मनन करती रही ही। रुकी रहा भतार काटो, देखित कैसे बूढ़ा के खुश करा थी। चला भाई, 4-5 चम्मच नून छोड़ दिया वही सब्जिया में, तब बूढ़ा खुश होइहैं। हाँ। अरे मलकिन, ले आवा खनवा, केतनी देर लगउबू? लिया खा। अरे मायू की ताईं लाए हो कि खाली हमरे ताईं लाए हो? अम्मा से तबहीं ना पूछेन है तो कहिन हम खाबे ना करब। खाबे ना करब, कैसे ना खइहैं? ले माई, खा पहिले तैं, तब हम खाब। अरे मोरी माई रे! का भय अम्मा? उछिन्नी गाड़ू, हमसे का पूछत ह? अपने मेहरिया से पूछा, ई सब्जी बनाए हैं कि नून भर के लइके आए हैं हमरी ताईं? अरे नाही माई, रोज बनावत है, रोज हम खाई थी, कहियो नूनवई ना ज्यादा रहत, आज ज्यादा कैसे होई? अब मेहरी के आगे हमार बात का मनबा दहिजरुक पुतऊ? अब जतना मेहरी बा वतना हम थोड़ा है। ना विश्वास बा हमरे बतिया का, त अपना चख कइ के देख ले। अरे मोरी मैया रे, सही में बहुत नून बा रे माई। कोहो आज भुला के दुई दाई नूनवा डाल दिहू का सब्जिया में? नूनवा कुछ ज्यादा ही होई गवा बा। नाही हो, हम एक्के दाई नूनवा छोड़े रहन है दुइये चिम्मच, ज्यादा कैसे होई जाए? अब एकदम ननखा ननखा त लागत बा सब्जिया। हम डाय डाय रहन है ढेर के नून, पता नहीं कैसे ज्यादा होई गए। यह बखान करत है मेहरी के, यही से खाना बनावत है तोहार मेहरी। कौनो चीज का ढंग सहूर बा एकरे? हम अपने मन के लड़की से बियाह करते रहन तब नाय किहा, गए अपने मन के कई के चलाया कोर्ट मैरिज। कौनो ढंग सहूर बा इनके, काहे लायक हईन? सहूर ढंग ऊपर से नाय ना एक पैसा के, और ऊपर से दहेजवा लइके नाय आई। हाँ अम्मा, हमरे बुआ के बिटिया से बियाह कहरे होते, केतना धन मिलते। फोड़ बीरल मिलत रहा, सीकड़, अंगूठी, घड़ी, कुल मिलत रहा, लेकिन दहिजरू पुतऊ तहार मति मारी रही। अरे अम्मा, 20 लाख रुपया कैश मिलती रही और बरिच्छा में 5 लाख मिल जात, कुल गरीबी दूर होइ जात अम्मा, लेकिन इनके जाति सब बिलाई गवा। चुप रहा भौजी, तुहू हरदम अम्मा के चढ़ावती रहत हुआ ना से। दूसरे के धन से हमें लक्ष्मी नारायण नाय करे के बा। तोहरे सबकी दुआ से हमार नौकरी लाग गए बा, हम दुई पैसा कमात हई, धीरे धीरे सब खरीद दियब, घरो बनवाई दियब, काहे तोहरे सब चिंता करे हई? अरे हम का करे चिंता करी भैया, हैं? अब तो पखना जामिन गवा, अब थोड़ा सेवा पाती करे बा। अब मेहरी आए गए, भौजी कहा थोड़ा मन बा। ओहो, तू सब जनी तो उल्टे दिमाग लगावत ही। अच्छा सुना, जा दूसर सब्जी बनाई के और अम्मा के लाइके दे दिया, खाई लीहे। हम जात ही स्कूल, संध्या का तबई खाबे, वही स्कूल में कुछ चाय नाश्ता कर लियो। ठीक बा। हाँ रे मोटी मैया, हम तो बल भर आगी लगाएन, जौने खूब के कूटी जाए। बुझाए चला गए। दहिजरा पूत यक्को शब्द बोलबे ना कि हिसवा का कुछ। एकदम वही पीछे बर्बाद होई गवा बा। चिंता ना करे अम्मा, अब की ऐसन चाल चलब ना, ये मार के भगाई उठी है। हाँ मोटकी, जल्दी कुछ कर, नहीं तो धीरे धीरे कब्जा जमाए ले ना, तब भगाओ मुश्किल होई जाए। नहीं अम्मा, आज से लेके बिहान ले इनका भगाए के छोड़ब हम। हाँ जा मोटकी, जल्दी कौनो उपाय कर। अबहीं मोटका चाल कहाँ देखे हैं? ई बहिनी होए हमरे बियाहे का गहना। लई चलत हई, वनही भतार काटो के बेगी में धई दिया। ओकरे बाद फिर देखा तमाशा हमार। धई आयन बहिनी, अब चली शुरू करी तमाशा। टियम होई गबा, हमार देवरवा आवे वाला होए। अब नौटंकी चालू करी। अरे मोरी मैया हो, अरे बापा हो, अरे हम तो लुट गएन, अरे बर्बाद होई गएन, अरे मोरी मैया हो। अरे का भई रे मोटकी, का होइगा? अरे अम्मा, हमरे बियाह कुल गहनवा चोरी होइगा। का? गहनवा चोरी होइगा? ई कैसे रे मोटकी? अरे अम्मा, कलिहा निखार के वही बेगिया में कुल धरे न, आज देखत हई त हइये नाई ना। आहि रे मोरी मैया, 3 लाख का गहना भतार काटा हेरुआई दिही। अरे अम्मा, ई तू ही बतावा, अबले घर में चोरी होती रही ही, लेकिन जब से ये छोटका आए हैं, तब से जरूर कुछ न कुछ कांड घर में हुआ बाय। अरे भौजी, तोहार कहे के मतलब का हुए कि हमार मेहररुआ चोराए बा गहनवा? और का, चोराए हइये हईन, जबले ये नाय रही तबले तो नाय चोरी भा, जैसे ये आई गई तैसे हमार गहना चोरी होई जाए। अरे जीजी, ई तू का कहती है? हम तोहार गहना देखे तक नाय हई तो चोराए कैसे लिए? अरे हरामजादा, गरीब घर के हुआ, वतना गहना गुरिया कभो जिंदगी में आँखी देखे है, तब तो चोराए लिहू। नाई जीजी, ऐसा ना कहा, हम नाय ले हई तोहार गहना। नाय लिहू तो कहाँ चला गा हमार गहना हमरे बेगिया में से? ए भौजी, देख लिया नीक के बेगिया में, कहूँ यार बाहर धई दे होबू, ध्यान से उतर गा। हे देवर जी, हमरे कहे विश्वास न परे, हम बेग ले आवत हई, आ एनहू से कह दिया अपन बैग लइके आवे। और तू खुद चेक कइ लिया, केकरे बैगी में बा। हाँ ठीक बा, हम अपन बैग ले आवत है, महू अपन बैग ले आवत है। हटा बगल हुआ भौजी, हम चेक करी। हाँ देख लिया तू, सबेरे से हम 50 दाई देखे है, हुआ तो मिलत ना। बात तो सही कहती है भौजी, हमा तो नाई ना। अब अपने मेहरिया के बैगिया चेक करा। अरे जाए दिया भौजी, तुहू काहे ओकरे पीछे पड़ी रहत? हमार मेहरारू ऐसे नाई ना, ओका हम बहुत दिन से जानी थी, तबे वैसे बियाह किया नहीं। हाँ, ओकरे ऊपर ज्यादा विश्वास बा, हमारे सबके ऊपर तुहे ना विश्वास बा। अरे हैया धरू, एक दाई चेक नाई कइ लिया त्या। लावा दिया हो, इन्हों सबका कहवा कइ दी, लावा चेक कइ ली। का भवा देवर जी? कहो हरामजादव, हम तुमसे कहे रहन है कि हमार वेतन मिल जाए तो हम तोहरी ताई झुमकी झाला जवन कहबू तवन गढ़ाई देबे। तो तुम्हें कवन जरूरी रही भौजी का झुमका या पायल कुल चोरावे का? कहो हरामजादव, हम तुमसे कहे रहन ना कि जब हमार वेतन मिल जाए तब हम तोहरी ताई झुमका झुलनी जवन कहबू तवन सब गढ़ाई देब। तब काहे ते भौजी के जेवरवा चोराई ली? अहि रे मोरी मैया, एकरे माने तुहे विश्वास होइगा कि हम चोराए है? हरामजादव, सोझे तोहरे बेगी मा से निखरत बा, अबहीं हम विश्वास न करी। अरे हम सही कहत हई, हम नाहीं चोराए हई गहना वहना, ये हमका फंसावत हई सब जनी। हरामजादव, वतना विश्वास तो हम अपने माई के, अपने भौजी के नाहीं करते रहे, जितना तोहार करते रहे, लेकिन कुल विश्वास तू तूर दिहू। भाग लिया हमरे घरे से, निकल जा यही लागे तू। अरे हमार बतिया मान लिया, हम नाहीं गहना वहना चोराए हई। कुछ न सुनब अब हम तोहार, चली जा हियाँ से, भाग जा। चलिन जायो, देखाए ना पड़ी दोबारा हमरे घर। भैया, ए भैया। अरे का भा बहिनी, रोवत काहे है तैं? ए भैया, हमका चोरी के इल्जाम लगाए के निकार दीन घर से। अच्छा, चल तैं यही लागे हमरे साथे, चल बताई। हे बूढ़ा, बाहिरे निखरा। अच्छा, तो पुलिस लइके आए है तू? तो जीजा, इतना विश्वास कइके हम अपने बहिन के शादी तुमसे किहन, अब आज तू इतना बड़ा धोखा दिहा। धोखा तोहार बहिन देहे बा, हमरे भौजाई जेवर चोरी कइ लिहिस। वाह, तोहार भौजाई तोहार महतारी कहि दिहिस तो तू मान लिहा। हाँ ना लिया, ई वीडियो देखा पहिले। चला, आज तो इनका यस फंसाउब ना कि जस चाही ना। चलत हई अपन कुल जेवर इनके बैगी में धइ दियब, और तब के चोरी का इल्जाम लगाए के इनका घर से निकरवाए दियब। कोहो भौजी, इतना बड़ा धोखा तू किहू हमरे साथे? अरे देवर जी, हमका माफ कइ दिया, ये नहीं अम्मा हमका कहे रही ऐसे करे का। का रे माई, तैं काहे ऐस केहे? बता बुढ़िया, क्यों किया ऐसा? अरे इंस्पेक्टर साहब, हम अपने बेटउआ के बियाह एक जगह ही देखे रहन, हुआँ बहुत दहेज मिलत रहा। हम सोचन कि कौनो कलंक लगाए के एका भगाई दी, तब बढ़िया वही बियाहवा कइ दी अपने बेटउआ के, जबले ढेर के माल पानी मिली जाए। अच्छा, चल बुढ़िया, चल जेल में तुझे माल पानी खिलाता हूँ। अरे नहीं भैया, माफ कइ दिया। अरे भैया, गलती होइ गई। चल मोटी, तू भी चल, मार मार के वहीं तेरी मोटाई झाड़ता हूँ। अरे नहीं भैया, अरे नहीं भैया, हम कुछ नहीं करे, ये नहीं बूढ़ा कहे से हम करन जवन करन, हमका माफ कइ दिया भैया, अब ना करब ऐसे। नहीं नहीं, माफी वाफी नहीं मिलेगी। बेचारी को बेवजह चोरी का इल्जाम लगाया और इसके बाद इसको मरवाया, पिटवाया, क्यों किया ये सब? उन सबकी सजा तो मिलेगी ना? अरे नहीं भैया, अरे छोटकी बचा ले रे, इसका बाना अब करबे। इंस्पेक्टर साहब, माफ कइ दिया जाए, आखिर चाहे जवन हुए, लेकिन हुए तो हमार सास है, जेठान है, तो अगर इनके सबका कष्ट हुए तो हमहू कष्ट हुए। ये सब जेल चली जइहैं तो हमहीं रह के काव करब? देखियो माई, एक ठू तोहरे दुइ जनी हो कि जौन ओकरे साथे इतना गलत व्यवहार किहो, एक ठू ऊ बा कि इतना सब कुछ करते हुए तोहरे सबका मोहात बिया। हाँ भैया, हम जान ही गए, दान दहेज से ज्यादा सहूर संस्कार जरूरी हुअत है। अगर सहूर संस्कारी वाली पतोह मिल जाए तो घर स्वर्ग होइ जात है।